मोटका, हम जात हई सूरत, सूरत कमाए जात हई। यहाँ घरे में बैठ के रुपया थोड़ा मिले वाली बा। 4 महीने से घरे बैठा ही भैया, अक्को रुपया आवत ही नाई ना। खाली जौन बचाई रखे रहन, वो ससुर खर्चा हो जाती है। ए गाँव में रहे भाई कौनो फायदा नाई ना। ससुर नरेगा में कमाओ नहीं चलत बा ऐसा। जात हई भैया सूरत, अब वही खूब रुपया कमाब। अरे सड़वाइन, फुल्की चाट वैसे फ्री में ना आवत है, हमा पैसा लागत है, पैसा। जौन कुछ हमरे लगे पैसा रहा, सब खतम होइ गा। अब एक्को नवा रहि नाई गा बा। अरे पिपिहरी बजाए सब ना रुके वाला है। आज बनवारी पांड़े मन बनाए ले है सूरत जाए का, तो आज जाई है। हट रे मटकी आगे से, जाए दे हमें। मोटका, कमाए न जा तो रुपया कहाँ से आए? आए घरा दुआरवा कैसे चले? राशन पानी कहाँ से लेके आउब? लॉकडाउन लागे चाहे टॉकडाउन, हम जात हई कमाए तो जाब। अरे बेटवा, कहाँ जात हा झूठै राजू? परदेस वरदेस में कुछ रखा नाई ना। अरे बेटवा, यही गाँव में रहा, काम धाम करा, यही जिंदगी काटा। जिंदगी ना घंटा काटब हम हियाँ। अरे हियाँ रहब तो हम खाए बिना मर जाब। यहाँ गाँव साँव में ढंग के काम थोड़ा मिलत है। तुहिन बतावा, एमए, बीए, बीएड करके बैठा है, जाई थी नरेगा में काम करी थी। बतावा, अब हुआँ मनई जानिहैं कि हम इतना पढ़े हैं तो का कहिहैं सारे, कितना मजाक उड़इहैं हमार। अरे बेटवा, यस नाय सोचे के चाही, कौनो काम छोट बड़ा नाय हुअत है। आ बुढ़ऊ, एका तहार नानी कहे है, कौनो काम छोट बड़ा नाय हुअत। अरे बेटवा, हमार नानी नाय कहे रहिन ई बतिया, ई बतिया हमार माई कहे रहिन। अरे बनवारी बेटवा, गौवा छोड़ के ना जा बेटवा। अरे तोहरे बिना गौवा सून लागे। यहीं रहा गाँव में बेटवा, खेती बारी में काम करा, बढ़िया रुपया कमा। खेती बारी में का कमाई छेदी काका, जवन कुछ बोए बखरे रहन कुल सारे सड़वे चल गए। एक्का पूंजा बाय नाय की खेते में बचा हुए। सब सारे लेल गा हुए, सड़वे चल लिहिन। जात है सूरत, वही कपड़ा वाली फैक्ट्री में काम करब, अब बढ़िया से रुपया कमाब खूब। ये गाँव में कौनो काम धाम मिले वाला नाई ना। मोटका, तोहरे नैहरे के नौकरी ना चाही हमें। ना तोहार माई लगवाए रही नौकरी, और केथुल नौकरी, चपरासी का। बतावा भैया, इतना पढ़ लिख के हम चलब चपरासी नौकरी करब? आ बेटवा, तोहू नौकरी के पीछे भागत हा। अब बिना नौकरी के मनई नाय गुजारा करत है। आ हमइन का देख लिया, हम कौनो नौकरी थोड़ो करी थी। अरे तो बुढ़ऊ नौकरी नाय करते, जौन पेंशनिया आवत खतवा में हर महीना, तो महीना पेंशन का पैसा, और ऊपर से मोदी जी जौन ऊ भेजत है खतौनिया वाला, वो तो आ सारे, अरे फ्री के पैसा लूट के खात हा, मजा उड़ावत हा, ऊपर से हमें अकिल बतावत हा। ए बनवारी भैया, गौवा छोड़ के ना जा हो, तोहरे बिना पूरा गौवा खाली होइ जाए। तोहका नौकरी चाही तो भैया हम तोहका नौकरी दे दिए, जान्या। हाँ भौजी, हमरे खिया एक ठी नौकरी खाली बा, अगर बनवारी चाहे तो कह सकत है। अरे भौजी, ज्यादा मेहनत वाला काम ना है ना कुछ। हाँ। ए, इहे जौन हमार भैंसिया यहाँ कुल, एनहिन का चरावे जाए के बा। हाँ, महीना के 6000 रुपया दियब। मेहरारू कैसी तैसी, मोटका हम चला भैंस चरावे नौकरी करब। तना पढ़ लिख के इतनी बड़ी बड़ी डिग्री लेके अब बनवारी पांड़े चलिहैं भैंस चरइहैं। मोटका हमार कुछ इज्जत पानी बा कि नहीं? अरे बेटा, वैसे कमावा कौनो गड़बड़ ना है न जान्या। हाँ तो जा बुढ़ऊ सारे तुहिन कइ लिया। अरे हमाई कवन नौकरी करे काम बा, रुपया तो औते बा खाता में। बनवारी भैया के नौकरी हमरे उखिया खाली बा, करे के हो तो बतावा। अरे भौजी, वही हमरे मुर्गी फरमा पे एक मनई की नौकरी खाली बा। अबे सारे पुतैया मुर्गी फरमा पे का करिहैं बनवारी जाए के? अंडा सही है का? अक्का बुढ़ा सारे कौनो न कौनो बंदोबस्त करे के पड़े हमें जरूर। ई सार हमरे सड़वाइनी सामने हमार बहुत मजाक उड़ावत है। मुर्गी फरमा भौजी, वह मुर्गियन जो रहथिन, वनही का दाना चुगावे के बा। नहीं, देखभाल करे के बा बस, और कौनो कुछ काम नाहीं ना मेहनत वाला। हाँ भौजी, बस दाना चुनावे के बा, कौनो लड़िया नाहीं ढकेले के बा। अच्छा, पैसा कितना देबा पुतई भैया? पैसा महीना के 7000 रुपया दियब आराम से। हाँ भौजी, 7000 रुपया दियब। अब बढ़िया से 2-4 महीना काम जो कइ देहे ना, तो आगे चल के और बढ़ाउब। दिमाग चढ़ गया बा का? अंट संट नौकरी लगवावत है हमार। मुर्गी फार्म पे काम करब? अरे हुआँ नरक बूड़ा ससुर, हुआँ खड़ा ना रहे जात, आ चला हुआँ हम नौकरी करब 8 घंटा। ए मटका, हुआँ हम खड़ा रह जाब ना 2 मिनट तो हम बेहोश हो जाब। बहुत तेज गंधात मुर्गी फार्म वारम। एकदम नरक बूड़ा थे नरक। हाँ भाई, अब हमार रास्ता छोड़ और हमें जाए दे सीधे हम सूरत। सूरत जाब, हुआँ बढ़िया कपड़ा फैक्ट्री में काम करब। अरे बहुत रुपया हुआँ मिला था। मटका, हम रुकब ना, बहुत सहि लिहन, बहुत। बाद से तोहरे दुनो जनी देखी जौन कुछ करे के बा। और टार्चर करे यहाँ दुनो बहिन मिलके हमें। अरे भैया, कमाए बहाने ऐसे निकल जात है आज, अब फिर दोबारा लौट के आउब ना भाई ये घरे। अगर ठिकाए जाए भैया तो वहीं परदेसे में कौनो दूसरे मेहरारू से बियाह कर लेब, वहीं रहब आराम से। ये हथिया के लगे दोबारा ना आउब हम। चला हो बनवारी भैया, आइ गए हम। अबे सारे सुखवा, हियाँ काहे चला आइस तै? अरे सारे, तैसे कहे रहन कि स्टेशन में मिलिस। अरे भैया, काहे गुस्सात हा? हम कहेन तोरे सथवे चला निकल चली। हमें समनवा दे रहे भैया, सब रखे है, भुलान ना है, हाँ, चिंता ना करा। का बे सारे सुखवा, तहू जात है रे कमाए परदेस? परदेस कमाए? के कहत रहा हो छेदी काका कि हम परदेस कमाए जात है? अरे त सारे ई पेटी ओटी लइके, ई बैग ओग टांगे कहाँ जात है रे? अरे छेदी काका, हम और बनवारी भैया जात है दूसर मेहरारू लावे। अरे भौजी, सही तो कहत है। ए सारे सुखवा, आगे बताइस ना कुछ। अरे भौजी, हम जात ही बनवारी भैया के साथे दूसर मेहरारू लावे। तू बनवारी भैया का तलाक देवइया है ना? अरे ई सार सुखवा तो पूरा पलनवा चौपट कर दीस। अरे भौजी, इन्हीं बनवारी भैया तो हमसे बतावत रहे कि तू भैया का तलाक देती है। बनवारी भैया हमसे कहिन कि बिहान चले का है दूसर मेहरारू देखे कहूँ शहर मा बड़े घर के। बनवारी भैया संझा के हमें कुछ रुपया और तोहार कुछ गहना गुरिया देहे रहे, उहे हम रखे ही बैगवा में कुली। अरे बड़ी माई हो, हम तो गए भैया, काम से गए। अब का होए, अब मटकी तो हमें छोड़े नहीं, सार सुखवा फंसाए दी समय। तब सार पलान चौपट कर दी सुखवा। अरे नहीं, ऐसन कौनो बात नहीं है रे चुलबुला माई। अरे दुलहिन, तो बनवारी बहुत बड़ा खिलाड़ी निकरे। अरे रहते सौतीन लावे के प्लान बनाए है। अरे चुलबुला माई, चल, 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 हम वही भैंसी चरावे वाली नौकरी के लिए बिहान ना जा परदेस। हाँ, चुलबुला माई, जौन कहबी त हम तो नौकरी कर लिए। भैंस चरा दिए, मुर्गी का अंडा दे दिए, नहीं, मतलब, मुर्गी फार्म में काम कर लिए। अरे भैया, चला ना, बसा मिले ना।